बड़की जिज्जी, अब ऐसे हम तुहका ना जाए देबै। लेकिन बड़की जिज्जी, अब तू जाबू कहाँ? अरे ललका बहिनी, कौनो डगरिया नाई सूझती बा, कहाँ जाई? मन तौ यही कहत बा बहिनी कि जाई कहूँ बूड़ धस के मरि जाई माई बिटिया। हाँ ललका बहिनी, जब आपन परिवार नाय हमका घर मा रहे दीस, तो हम बिटिया लइके अब कहाँ जाई ललका? तू ही बतावा, कहाँ जाई? अरे बड़की जिज्जी, यतना गलत कदम उठावे के बारे में तो तू सोचियो ना कब्बो। मानत हई जिज्जी बड़कऊ नाय है, लेकिन तोहार बिटिया बा तोहरे साथे, तोहार सहारा बाय। तू अपने आप का कमजोर जिन समझा जिज्जी। चमेलिया के पढ़ावा, पढ़ा लिखा के आगे बढ़ावा, तोहार सब दुख दूर होइ जाए। अरे ललका बहिनी, कवन करियज कई के हम हिम्मतिया बानी। एकदम जियरा हमार टूटि गबा ललका बहिनी, टूटि गबा। अब जिए के इच्छा नाय कहत बा ललका बहिनी। हमार देवर देवरान हमरे साथे इतना भारी धोखा कीन, हम कब्बो सपने में नाय सोचे रहन। कहो ललका बहिनी, हम कवन पाप किहे रहन, जौन हमार आदमी हमका छोड़ के चला गए, हमार देवर देवरान हमका घर से भगाए दीन? कवन पाप किहे रहन ललका बहिनी, कवन पाप किहे रहन? ए बड़की जिज्जी, भगवान जेका दुख दियत है, वका दुख सहे की हिम्मतियो दियत है। हिम्मत बांधा बड़की जिज्जी, हिम्मत, साहस से काम लिया। अपने बिटिया के पढ़ावा लिखावा और आगे बढ़ावा, एक दिन जरूर तोहरे सबके जिंदगी में सुख मिले। अरे ललका बहिनी, न रहे के कहूँ ठेकान बा, न खाए के ठेकान बा। हम कहाँ लइके जाई अपने बिटिया का, कहाँ हम रही बहिनी? अरे बड़की जिज्जी, अब समय बदल चुका बाटे। आजकल के जमाना में औरत कमजोर नाई रहि गए हैं। और आपे के जैसे बहुत सी ऐसे हमार बहिनी दीदी लोग भी रहत हिन कि जौन ऐसन परिस्थिति में आपन हिम्मत हारि जात हिन। तो बहिनी लोग, हम तो यह कहब कि ऐसन समय में आप सब हिम्मत ना हारे, एकदम हिम्मत से काम लिए। आ हिम्मत जुटाए के बहिनी खूब अच्छा से अच्छा खुले विचार वाला जीवन जिए, अपने आप का कोसई ना, और जौन कुछ होई गबा वका भुलाए के आगे की जिंदगी खूब खुश होई के जिए। और केहू भी आपके लाइफ में दखल अंदाजी दिए या फिर केहू कौनो चीज की ताई रोक टोक करे तो वकर डट के सामना करे, मुंह तोड़ जवाब दिए। काहे से बहिनी लोग, लाइफ आपके हुए तो यह पर सिर्फ और सिर्फ केवल आपका अधिकार बा। और बड़की जिज्जी, आप टेंशन जिन लिए, आज आपका समय खराब चलत बा, यही के मारे आपके देवर देवरान आपका घर से निकाल दीन। लेकिन तू चिंता ना करा जिज्जी, तू अपने आप का मजबूत करा, इतना मजबूत करा, इतना मजबूत करा कि अपने देवर देवरान का मुंह तोड़ जवाब दे सका। अरे ललका बहिनी, हम कितना हिम्मत जुटाई, हम का करी बहिनी, इतनी हिम्मत कहाँ से लाई? बड़की जिज्जी हो, आप हमरे साथे बहुत कुछ किहे हैं। याद बा, एक बार जब हमार बेटवा बीमार रहा है और गांव भर में सबसे पैसा मांग लिहन, लेकिन केहू पैसा नाय दिहिसी। आ तू बड़की जिज्जी अपने गटई के मंगलसूत्र बेच के हमरे बेटवा के जान बचाई हो। ऊ एहसान जिज्जी हम जिंदगी भर न भुलाबे। ए बड़की जिज्जी, बलरामपुर चौराहा पे एक ठो छोट के घर बा हमार, वहाँ केहू रहत नाय। और चला बड़की जिज्जी, ऊ घर हम आपका दे दियत हई, वही घरे में रहियो अपने बिटिया के लइके। आ चमेलिया खूब अच्छे से पढ़ायो लिखायो, जियायो खवायो और पढ़ाई लिखाई के एक अच्छा इंसान बनायो। ठीक बा ललका बहिनी, फिर चला। चला बड़की जिज्जी, सड़किया पर ले चली, त फिर ऑटो करी, वहीं बैठ के चला जाए। लेकिन ललका बहिनी, हमरे लगे तो पैसा वैसा नाई ना। अरे तो बड़की जिज्जी, हम पैसा लेहे है, तू काहे चिंता करत है? आवा खाली हमरे साथे साथे। अब बड़की जिज्जी, ई वाली कविता तो जरूरे पढ़े होबू कभो न कभो कि लहरों से डर के नौका पार नहीं होती, और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। हाँ बहिनी, सुने हई, बहुत सुने हई, लेकिन बहिनी, जब मुसीबत आवत है ना, तो कविता वविता कुल भुलाइ जात है, जानियो। मानत हई बड़की जिज्जी, कठिन समय में हिम्मत जुटाउब बहुत मुश्किल काम होत है, लेकिन जे हिम्मत जुटाए ले जात है, उहे काबिल बनत है। वह टैक्सी आवत बा जिज्जी, चली हाली से पहुंचा जा सड़किया पे। ए चमेली बिटिया, रोवा जिन, खाए लिया। ढूढ़ी हुए बहिनी, ढूढ़ी, कलिहे बनायन है। अबहीं तू ढूढ़िया नाई खायू बहिनी, और सब्जी पूड़ी लइके बैठी है, कब खाबू एका? हे जिज्जी, तू खाती नाई है, वही के मारा बिटियावा नाई खाती बा। खाए लिया जिज्जी। हे जिज्जी, दुख चाहे केतनो पड़ जाए मनई के ऊपर, लेकिन पेटवा तो कहूँ जाए ना, आखिर पेटवा तो भराइन के परे। और बड़की जिज्जी, तू भी टेंशन बिल्कुल ना लिया, हम तोहरे साथे है, हम तोहार मदद करब। बस बड़की जिज्जी, तू खाली अपन हिम्मत ही ना हारियो। अबले तो जिज्जी बलरामपुर हम पहुँच गए होइत तुहका लइके, लेकिन जिज्जी हम देखन बिटिया के मुँह लटका रहा, तोहरो मुँह लटका रहा, पेट वेट एकदम पकाना भा रहा, तो हम कहन पता नहीं कई बजे से खाए पिए हऊ कि नाहीं खाए पिए हऊ, वही के मारा जिज्जी हम अपने घरे लइके चली आए तुहका। अब अच्छे से खाए पी लिया जिज्जी, फिर वही लागे लइके चली हम। अरे ललका बहिनी, इतना बड़ा एहसान तू करत हऊ हमरे साथे, जिंदगी भर ना हम भुलाब। अरे नाही बड़की जिज्जी, एहसान वहसान कुछ नाहीं, ई तो हमार फर्ज हुए। हमरे नाहीं बहिनी, अगर आपो सबके अगल बगल में ऐसन केहू मुसीबत में पड़ा इंसान बा, तो आपो सबके पूरा पूरा फर्ज हुआ था कि आप ओके मदद करें। अच्छा जिज्जी, खाई लिया, लड्डुया खाए के पनिया पी लिया और सब्जिया पुड़िया खाई लिया, तब वही लागे लइके चली हम। खाई लिया चमेली बिटिया, अब तो खाई लिया। हाँ, खाई लिया नमु नमु। अरे हे, कहाँ गया हो? सुनत हया? का बा मलकिन? अरे जौन चौरा वौरा बोरिया में भरे रहन है, ऑटो रिक्शा में चढ़ाया कि नाहीं? हाँ मलकिन, सारा सामान हम ऑटो रिक्शा में भर दे हई। अच्छा फिर ठीक बाटे, आराम से खाना खाई लिया जिज्जी, और ऑटो रिक्शा बुक कइ लिहे हई, और कौनो दिक्कत ही ना है ना, अब्बा यहीं से बैठ लिया जाए दुआरे पर से, और चलो वहीं उतरब। चाची हमार पेट भर के खाना नाहीं खाए देत रही, आज जाए के हमार पेट भरा। अच्छा ललका बहिनी, खाना तो खाए लिहन हम, अब चला, चला जाए। रुकी रहा मम्मी, थोड़िया खाए ली। हाँ चमेली बिटिया, खाए लिया, खाए लिया, आराम से खाए लिया। हे जिज्जी, एक झोरा में हम तिले के ढूंढ लड्डू और ढूंढी कुल आपन अलगे बांध दे है। जब चमेली भुखइहै उखइहै तो आपन दई दिहु, खाए लेवा करिहै। अरे ललका बहिनी, इतनी मदद तू हमार करत हऊ, इतना तो केहू के सग बहिन न करती होइहै। त का जिज्जी, हम तोहार सग बहिन न होई? हैं? मम्मी हो, आज से हम ललका चाची का चाची ना कहबे, मौसी कहबे। हाँ चमेली बहिनी, आज से हमका मौसी कहियो। चला ठीक बा मलकिन, तू तोहरे सब जनी आवा और हम चली देखी और कुछ सामान बाकी हुए तो धई ली। चला ललका बहिनी, चला चमेली बिटिया, चला। का बताई हम, ई बड़की जिज्जी के इतनी सफेद साड़ी पहिरत देखी थी तो हमार एकदम करेजवा फाट ही जात है। ए बड़की जिज्जी, तंची हियाँ आवा त बताई। अरे नाही ललका बहिनी, ई का कहती है? हम इहे पहिरे रहब बहिनी, यही में हम ठीक ही है। हम मानत है बड़की जिज्जी, भगवान तोहरे साथे बहुत अन्याय किहे हैं, लेकिन अब तू एकदम से अपने आप का खत्म ही ना कइ लिया। अब ई साड़ी उतारा जिज्जी, अब ई साड़ी जौन हम देत है एका पहिरा, और ये ऐसन साड़ी अब तू पहिरियो। हाँ, देखा बड़की जिज्जी, अब केतना बढ़िया लागत है। अरे ललका बहिनी, का ई तू हमका पहिराए दिहिउ? अब गाँव देश के मेहरारू देखिहैं ना, और केहू देखे बहिनी तो सब का कहिहैं। जे जवन कहत हुए कहा दिया जिज्जी, जानियो, जिंदगी तोहारी हुए, तू अपने हिसाब से जिया, केहू कहे सुने के ना डरा, जानियो। अच्छा छोड़ा, ई कुल हटावा, चला चला गाड़ी में बैठा जाए और चला तुमका जहाँ रहे बा हुआँ देखाई। हे चमेली बिटिया, वैसे ढूंढी खात खात चला, आवा चली बैठा गाड़ी में। एकरे पहिले भौजी ई घर हम किरावा पे देहे रहन जानियो, तो यहमा कौनो तुहे साफ सफाई करवावे के या कौनो भी प्रकार के दिक्कत नाई न, एकदम सब चीज के व्यवस्था बा भौजी, बस खाली तुहे रहे रहे के बाय। बिजली लागी बा, एंटीना लाग बा, टीवी उवी सब बाटे, आपन जब मन कहे तब देखियो और अच्छे से रहियो। इतना राशन बा जिज्जी, आपन दोनों जनी खायु, जब घटे तो फिर ले आउब हम। बीचे बीचे आवा जावा करब, वैसे तुहे मिल लेबे तुसे, और वैसे कुछ ना कुछ लेके आवा जावा करब। का कही बहिनी, भगवान का तो देखे ना है, लेकिन तोहरे दोनों जने हमरी ताईं भगवान बन के आइ गया, भगवान। बस जिज्जी, यही समझ के चला कि हमरे सब नाय, भगवान आपके मदद करता है, भगवान। हे जिज्जी, ई पैसा जवन दे है ना, एका धई लिहू, अपन जवन तुहे कुछ घटे बढ़े मंगाई लिहू। और एक काम और किहू जिज्जी। उ कुल तो ठीक है बा ललका बहिनी, लेकिन ई बतावा तू कहिए ले हमारे ऐसे मदद करबू, कहिए ले तू हमका राशन पानी लाई लाई दियबू, कहिए ले हम बैठ के खाबे? और तोहरे ऊपर हम निर्भर रहब बहिनी, तो अपने बिटिया के पढ़ाई लिखाई कैसे पाऊ? तोहरे चार ठो लड़का बच्चा है, घर गिरस्ती बाटे, तब काहे बहिनी हम तोहरे ऊपर भार बनी? हम तोहरे ऊपर भार नाय बने चाहत है बहिनी। अरे तो बड़की जिज्जी, हम कब कहन कि तू हमरे ऊपर भार बना, नाय हमरे ऊपर निर्भर रहा। ए जिज्जी, कई दाई हम तोहरे हाथे के बना समोसा खाए है, बहुते लाजवाब, बहुते टेस्टी समोसा बनावत हूँ। आ जिज्जी, यह देखा, ई चौराहा हुए, आ यही तोहरे घर के सामने सड़क बा। तू कुछ न करा बड़की जिज्जी, खाली समोसा के बिजनेस शुरू कइ दिया। वह समोसा बनाए, वह समोसा बेचियो, तोहरे माई बिटिया कुल खर्चा निकरि आए। सही कहू ललका बहिनी, अब आजे से हम अपने समोसा के बिजनेस शुरू करबे। लेकिन बहिनी, एक दिक्कत और बाटे, पैसा तो हमरे लगे बाय नाय, और जंगला वंगल नाय यही देखात बा, तो खनवा वनवा कहाँ बनाउब? ना तो बहिनी चूल्हा के व्यवस्था बा, और गैस खरीदे के तो बहिनी पैसा बाय नाय हमरे लगे। बड़की भौजी, तू टेंशन ना लिया, तू से पहिले जहिया रहत रहा ना, उनका गैस सिलेंडर चूल्हा हम धरवाए लिहे हई, मने उनका हम पैसा दे दिहे हई, अब वही ना ले जइहें चूल्हा। अब तू यहीं रही, वही बनायो खायो, और वही समोसा वमोसा बने बने बेचियो। और तब तक जिज्जी कुछ पैसा कौड़ी भवा रहे तो गैस खतम होए, फिर से भरवाए लिहू। अरे हमार ललका बहिनी, यतनी तू हमार बहुत मदद कइ दिहू। अब एकरे आगे बहिनी हम खुद अपने बल पे खड़ी हुअब। शाबाश बड़की जिज्जी। और यह ना ललका बहिनी, हम खूब मेहनत करब, मेहनत कइ के हम आपन समोसा वाला बिजनेस खड़ा करब। अब पैसा कमाए कमाए अपने बिटिया के इंग्लिश मीडियम स्कूल में नाव लिखाउब और खूब अच्छे से पढ़ाउब और एक दिन जरूर अपने बिटिया के डॉक्टर बनाउब। हे बड़की जिज्जी, रोज हम भगवान से यह प्रार्थना करब कि जल्दी से जल्दी भगवान आपका हर सपना पूरा कइ दिए। अब खड़ा का भा हो, बोरिया वोरिया उठाए के घर में धई दिया। अब बड़की जिज्जी थोड़ा उठाए के धई पइहैं। हाँ, हाँ, मलकिन, हम धई दिया थई। अहे बड़की जिज्जी, ये हम ना चमेली बहिनी ताईं कपड़ा खरीदे रहन। दुई ठो कपड़ा बाटे, अपन अदल बदल के पहिरायो। अरे ललका बहिनी, एकै कवन जरूरत रही? अब हम व्यवस्था कइ लियब कुल चीज के। हे बड़की जिज्जी, जब किहू व्यवस्था तब किहू, अबहीं एका धरा। ए ललका बहिनी, हम कौने शब्द से तोहार शुक्रिया करी बहिनी, उ शब्द हमरे लगे नाई न। हमरे ताईं कपड़ा लाई दिहू, हमरे बिटिया के ताईं लाई दिहू, हमें राशन पानी जुहाई के दे दिहू, घर दे दिहू। यतना त बहिनी हमार केहू सग हुअत तो ना करत। त एक्का मिनट में हमका परावा बनाई दिहू जिज्जी। अरे नाई ललका बहिनी, तू तो हमरे सगव से ज्यादा बढ़ के हयू। बस जिज्जी बस, अब रोयू जिन। हाँ, अब रोवे के समय ना है ना जिज्जी, अब आपन हिम्मत जुटाई के अब आगे बढ़े के समय बा। सामान कुल धई दिहन मलकिन। तब अब चला जाए? हाँ, हाँ, अब चला जाए, अब तो संझा हुए वाली बा। अच्छा तो जिज्जी, अब तू रहियो आराम से, और कौनो चीज के दिक्कत परेशानी होई तो तुरंत हमरे सबके लगे फोन करियो। हाँ बड़की भौजी, रात बिरात संझा सबेरे कभो भी तुहें कौनो प्रॉब्लम होए तो तुरंत हमरे सबके लगे कॉल करियो। हाँ जिज्जी, अब जाई, घरहू केहू बाय नाई बाय। जानियो, चार ठो गोरू बछरू दुआरे मोहारे बान्हाया है, लड़के पढ़ी पढ़ी आए होइहैं, अकेले होइहैं घरे। नहीं नहीं ललका बहिनी, अब तू जा, जा देखा लड़कन का संभारा और हम ये सब सेट कर लिया। चमेली बच्ची। का मौसी? चाची से मौसी? चला ठीक बाटे, अब तो हमें मौसी न कही। ए चमेली बिटिया, खूब मन लगाए के पढ़ियो और अपने मम्मी का हेल्प करियो और मम्मी के साथे खूब अच्छे से रहियो। ठीक बा चाची। तो हम चलत है चमेली बिटिया, फिर आउब तू से मिले। नमस्ते मौसी। खुश रहा चमेली बिटिया, खुश रहा। अच्छा जिज्जी, अब चली, नमस्ते। नमस्ते ललका बहिनी, नमस्ते। नमस्ते भौजी। नमस्ते भैया, नमस्ते। मौसी मौसा नमस्ते। नमस्ते हमार चमेली बच्ची, नमस्ते। देखियो बहिनी, परावा होइके इनके दोनों परानी हमार इतनी मदद किहिन, और हमार सग होइके हमार देवर देवरान हमका घर से निकाल दिहिन। वस खून का रिश्ता कौने काम का बहिनी, जौन गद्दार निकल जाए। रिश्ता त ई हुए बहिनी कि बिना कौनो स्वार्थ के हमार इतनी मदद कइ दिहिन। लेकिन त हमार ललका हमका इतना समझाए दिहिन बहिनी, इतना समझाए दिहिन कि अब हमरे अंदर इतनी हिम्मत आइ गबा, इतना साहस आइ गबा बहिनी कि हम हर मुसीबत के अब डट के मुकाबला करब। अब बिहाने से बहिनी हमार समोसा के दुकान लागे, समोसा बनाए बनाए बहिनी बेचब, जौन पैसा मिले अपने बिटिया के पढ़ाउब। और एक बात और कहा बहिनी, ललका बहिनी हमार इतनी मदद किहे हैं, भगवान उनका दिन दूनी रात चौगुनी तरक्की दिए। वह इतना आगे बढ़ जाए, इतना आगे बढ़ जाए कि जैसे हमार मदद कीन वैसे चार छह 10 जने के और मदद करे। ले ले बहिनी झोरवा, कपड़ा बा तुअर वही में, ले ले चल घर में। समोसा त छान लिहन बहिनी, अब चलत हई वही रोडे पे धई के बैठी जाबे बोरिया बिछाई के। अब जेका खरीदे के होए खरीदबे करे। का करी बहिनी, उतना पैसा हमरे लगे बाई नाई कि हम भाड़ा पे दुकान उकान खरीद ली। चमेली बिटिया, ए चमेली बिटिया। हाँ मम्मी। ए बिटिया, हम जात हई समोसा बेचे, आ तू घर में आराम से बैठ के पढ़ा। ठीक बा मम्मी। अब अंदर से दरवाजा बंद कई के पढ़ियो, और जब हम आउब तबे दरवाजा खोलियो। कौनो दिक्कत पड़े तो या यही सामने बैठी रहबे, हमका गोहराई लिहो। ठीक बा मम्मी। का बताई बहिनी, एतनी छोट बिटिया बा हमार, छोड़ के जाए के नाय मन कहत, लेकिन का करी बहिनी, अब ना कमाबे तो हमरे बिटिया के पेट कैसे भरे और हम अपने बिटिया के पढ़ाई लिखाई कैसे पाउब? हे भगवान, अपन बिटिया छोड़ के जात हई, हमरे बिटिया के रक्षा किहा। हिम्मत बांध के निकर परी हई भगवान जी, अब आगे आप देखे, जैसे जिंदगिया देहे है भगवान वैसे संभारा। अरे बहिनी, हम तो सोचे नाय रहन कि एतना जल्दी हमार कुल समोसवा बिकाई जाए। एक्कौ घंटा नाय लाग बहिनी, कुल समोसवा एकदम हुर्र होई गवा। अबहीं 10-11 बजत बा बहिनी, जात हई एक झोंक और छान लेबै, और ले जा बेच लाउब। 1500 का तो एक्कै दाईं बेच लिहन बहिनी, और दुइ तीन शिफ्ट में अगर बेच ले जाबे, तब तो पूरा हरे पैसा होई जाए हमरे लगे। हे बहिनी, आप सबके दुआ और आशीर्वाद से ऐसे हमार धंधा चली जाए, तो जान लिया हम अपने बिटिया के पढ़ाई ले जाब, डॉक्टर बनाई ले जाब। लेकिन बहिनी, मेहनतिया त करे इनके परे, मेहनतिया हम करब। जाई बहिनी, समोसा और छानी ली, ले जाई बेची। का बताई बहिनी, कभो कभो जब चमेली के बप्पा के बारे में सोच ली थी, तो यह जान लिया हिम्मत हमार टूट जात है कि गजब हमका यही उम्र में छोड़ के चला गए। लेकिन फिर बहिनी, तुरंते हमार विचार बदल जात है। तुरंत हम ललका क कही बात याद कइ ली थी कि जीजी हिम्मत ना हारियो। बात सही बा बहिनी, अगर मुसीबत में हम हिम्मत हार जाब तो हमार केहू न मदद करे आए। अगर हिम्मत जुटाई के साहस के साथे मुसीबत का सामना करब तो खुद आपन तकदीर बनाए ले जाब खुद, केहू मदद के जरूरत ही नाहीं ना। ए चमेली बेटिया, इंग्लिश मीडियम स्कूल में तोहार नाव लिखाई दिहन। अब तू रोज पढ़े जायु और खूब मन लगाए के पढ़ियो, ताकि एक दिन जरूर डॉक्टर बना। हाँ मम्मी, हम तोहार सपना जरूर पूरा करब। हाँ बिटिया, खूब मन लगाए के पढ़ियो। काहे से बहिनी जानत हयू, पढ़ल लिखल लोगन के अलगे पहचान बा, पढ़ल लिखल लोगन के अलगे पहचान बा, पढ़ लिख बिटिया कलमिए में जान बा, पढ़ लिख बिटिया कलमिए में जान बा। हाँ मम्मी, हम तोहे कभो ना निराश करब, खूब मन लगाई के पढ़ब। अच्छा जा बिटिया, वह देखा बस आई गे, हारन मारत बा, जा, जा बैठा। बिटिया हाली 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 चल, चल बैठा आई बस में, चल। चला बहिनी, बिटिया स्कूल चली गई, हम सब चली और ले जाए बेच लाई। कोमल है कमजोर नहीं तू, शक्ति का नाम ही नारी है। जग को जीवन देने वाली, मौत भी तुझसे हारी है। हाँ, कोमल है कमजोर नहीं तू, दुनिया में हम आए हैं तो जीना ही पड़ेगा। जीवन है अगर जहर तो पीना ही पड़ेगा। दुनिया में हम आए हैं तो जीना ही पड़ेगा। जीवन है अगर जहर तो पीना ही पड़ेगा। डर डर के मुसीबत में संभलते ही रहेंगे, चुभ जाएंगे कांटे भी तो चलते ही रहेंगे। दुनिया में हम आए हैं तो जीना ही पड़ेगा। जीवन है अगर जहर तो पीना ही पड़ेगा। का बताई बहिनी, आज हमरे बिटिया के रिजल्ट आवइया बा। अगर पास होई गए होए तो हमार बिटिया यार डॉक्टर बन जाए। आज केतना बड़ा खुशी के दिन हुए। लेकिन अगर हमार बहिनी फेल होई गए होइहैं, तब हम हिम्मत न हारब, फिर से अपने बिटिया के पढ़ाउब और एक दिन डॉक्टर जरूर बनाउब। हे भगवान, जल्दी से हमार बिटिया आवे। हे भगवान, आज तकले हम अपनी ताई कुछ ना मांगे हई, बस इहे आज हम मांगत हई कि हमरे बिटिया का पास करवाई दिहा, हमार बिटिया डॉक्टर बनी जाए, हमरे बिटिया का सपना पूरा होई जाए। माई, ए माई। के हुआ बहिनी? अरे माई, त चिन्हत नाय है, तोर चमेलिया हुई। हे माई, तोर सपना पूरा होइगा, हम डॉक्टर बन गयन। अरे हमार बिटिया हो, अरे हमार रनिया हो, अरे हमार रनिया हो, अरे रनिया, अरे हमार गुड़िया रानी हो, अरे हमार बिटिया हो। अरे बड़की जीजी, अब काहे रोवत हिउ? आज तो तोहार मेहनत रंग लाई गए, तोहार कुल सपना पूरा होई गवा। अरे ललका बहिनी, ई त खुशी के आंसू हुए। जाने ललका बहिनी, आज हम इतना खुश हई बहिनी, इतना खुश हई कि हम तुसे का बताई। हे बड़की जीजी, तुसे ज्यादा हम खुश हई। ई सब तोहरे मेहनत का नतीजा हुए। हे ललका बहिनी, हम तो जौन मेहनत किहे हई, किहेन हई, लेकिन आज हम जौने मुकाम पे पहुंची हई बहिनी, वहमा सबसे ज्यादा योगदान तोहार बाटे। तोही अगर हमार मदद न करे होतू बहिनी, तो आज हम अपने बिटिया के पढ़ाई लिखाई न पाए होइत, काबिल न बनाए पाए होइत। हे बड़की जीजी, जेकर नियत साफ होत है, जेकर अंदर जज्बा रहत है, भगवान ओकर खुद मदद करत है। और तो हम नाय, भगवान आपका मदद करिन, भगवान। अरे तो भौजी, इतना बढ़िया खुशी के मौका आए बा, कुछ लड्डू वड्डू खवावा। हाँ देवर जी, जरूर खवाउब लड्डू। लिया देवर जी, लड्डू खाई के मुंह मीठा करा। शाबाश चमेली बिटिया, शाबाश। आज तू साबित कइ दिहो कि अगर इंसान के अंदर जज्बा हुए, साहस हुए, तो उ अभाव मा भी आगे बढ़ सकत है। ललका मौसी, आप इतने अच्छे तरीके से हमार मनोबल बढ़ाइन, हमेशा हमार साथ देहिन, ई सब आपकी वजह से होई पावा बा। नाही बिटिया, हम तो तुमका खाली रास्ता देखायन है, जवन कुछ तू हासिल किहू अपने मेहनत पे, अपने बल पे हासिल करे है। अच्छा हे ललका बहिनी, अब आए है, अब बिटिया हमार डॉक्टर बन के, खुशी के मौका बा, तब अब आज दुई रोज रहा और खूब नीक नीक बनाई और खवाई तोहरे सबका, तब वही लागे जात जाए। हाँ हाँ जीजी, काहे ना, एक दिन काहे, 3-4 दिन रहा जाए। हाँ भौजी, हमार दीदी आए हैं, वही रहिहैं घरे, गोरू बछरू देखिहैं, लड़का बच्चा, हमरे सब 3-4 दिन अब यहीं रहब तोहरे साथ ही। ठीक बा बहिनी, चला फिर नीक नीक बनाई और खात जा। काहे से बहिनी, तू हमरे साथे बहुत कुछ करे है, और हमका कुछ तो मौका मिले करे का। अरे जीजी तू, चला मौसी चला, चला कुछ लाए है तोहरे सबकी ताई सरप्राइज, ओका तो ले लिया। अरे डॉक्टर साहब, तोरे आगे हाथ जोड़त हई, गोड़े गिरत हई डॉक्टर साहब, हमरे बेटउआ के बचाई लिया। डॉक्टर साहब, जितना पैसा कौड़ी रहा सब लगाए दिहन, खेत बारी सब बेच दिहन, घर तक आपन गिरवी रख दिहन, लेकिन हमार बेटवा ठीक नाई भवा डॉक्टर साहब। सब अस्पताले मा से भगाए उठेन डॉक्टर साहब, चारी ओर से निराश होइ गएन, केउ हमरे बेटवा के दाखिला नाई लियत बा। राम राम, हमरे बेटवा। कितनी बार बोला, ये खैराती हॉस्पिटल नहीं है, पैसा लेकर आओ, पैसा, तभी एंट्री होगी। अरे डॉक्टर साहब, जितना पैसा रहा कुल तो फूंक दिहन, अब हमरे लगे एक्को चवन्नी नहीं ना कि आपका दई दी। हमरे बेटवा के बचा लिया डॉक्टर साहब। डॉक्टर साहब, हमरा लड़का के जिंदगी बचाए लिए, हम कैसे कैसे कह के हम तहार कुल पैसा चुकाई दियब। अजीब पागल इंसान हो। अरे, पहले काउंटर पे पैसा जमा करोगे तभी आपके बच्चे का इलाज होगा, समझते क्यों नहीं? एक काम करो, निकलो यहाँ से आप लोग, निकलो, निकलो, भाग के लेके जाओ, हमको नहीं देखना तुम्हारा मरीज। अरे डॉक्टर साहब, ऐसे ना कहा, चारी ओरी से भाग के आए हैं, अब कौनो अस्पताल बाकी नहीं ना डॉक्टर साहब। डॉक्टर साहब, बचा लिया मेरे बच्चा का। एक बार बोलने पे समझ में नहीं आ रहा है, धक्का देना पड़ेगा, भगाना पड़ेगा क्या? क्या हुआ डॉक्टर साहब, क्या बात है? पेशेंट से ऐसे बात करते हैं? सॉरी मैडम जी, लेकिन ये लोग बहुत निहायत बदतमीज किस्म के इंसान हैं। कब से मैं इनको बोल रहा हूँ कि आप लोग अपना मरीज लेकर जाओ, हमको नहीं देखना है, लेकिन ये लोग मान ही नहीं रहे हैं। पैसा जमा करने के लिए बोल रहा हूँ तो बोल रहे हैं पैसा ही नहीं है। कोई बात नहीं, पेशेंट कहाँ है? वो उधर पड़ा हुआ है मैडम जी। अरे, ये तो मेरे चाची चाचा हैं और ये तो मेरा भाई है कल्लू। डॉक्टर साहब। जी मैडम जी। आप मरीज को अंदर ले जाइए, ऑपरेशन की तैयारी कीजिए और पैसे हम जमा करवा देंगे। ओके मैडम जी। हे बिटिया, तू इंसान ना, भगवान बन के आए है, भगवान हमारी ताई। आप लोग टेंशन मत लीजिए, आपका बच्चा ठीक हो जाएगा। वहाँ वेटिंग रूम में इंतजार करिए। धन्य हुआ बिटिया, धन्य हुआ, और धन्य हुआ वही माई जो तुहे जन्म देहे बाय। जाओ भाई, अब आप एकदम स्वस्थ हैं। और हाँ, टाइम टाइम पे दवा लेते रहना। जी दीदी जी। पूरे शहर का एक्को अस्पताल बाकी नाय लाग रहा बिटिया, जौने अस्पताल में अपने बेटवा के लइके गई नाय रहन हम, लेकिन कौनो अस्पताल में हमरे बेटवा के इलाज नाय भवा। लेकिन तू धन्य है बिटिया, तुहे जन्म दिए वाली माई धन्य है कि जौन तू हमरे बेटवा के इलाज कइके हमरे बेटवा के जीव बचाए लिहू। अरे बिटिया, हुआँ सब मेहमान आए गए, पूजा के ताई लेट हुअत बा, और तो फिर तू अस्पताल भागी आयो। बस मम्मी, अब चल रही हूँ। बड़की जिज्जी। भौजी। अरे हे कल्लू बप्पा, हमरी जानी तो चमेली बिटिया हुए। हाँ मलकिन, डॉक्टर बन गए हमार चमेलिया। चला बिटिया चला, लेट हुअत बा, चला। अरे भौजी, अरे भौजी, माफ कर दिया हो। अरे हमार बड़की। जीजी, आज चमेली बिटिया हमरे बेटवा के जान न बचाए होतिन तो आज हमार बेटवा जिंदा न रहत। अरे, ई तो हमार देवर देवरानी हुए। का भा छोटका, इतना काहे रोवती है? अरे बड़की जीजी, हे बड़की जीजी, जौने दिन से तोहे माई बिटिया के भगाई दिहन है, वही दिन से हमरे सबके ऊपर मुसीबत का पहाड़ टूटी पड़ा। हमार बेटवा यही मेर बीमार होइगा, यही मेर बीमार होइगा कि जितना खेत, घर दुआर, जगह जमींदारी रही, सब ओकरे दवाई बिकाइगा। हमरे सबके गलती के माफी त नाय ना बड़की भौजी, लेकिन हाथ जोड़त हई, माफ कइ दिया भौजी। कौनो बात नाहीं ना छोटका, जवन कुछ तू किही ओकरी ताई हमरे कौनो मलाल नाहीं ना हमरे अंदर। हम तोहरे दुनो जने कहिए न माफ कइ दिहन। अब जवन सजा दिए के होए भगवाने देइहैं। ए मम्मी, आज पूजा बा घरे, तो चाची चाचा के लइके चला। काहे ना बिटिया, जरूर लइके चलबै। इनके दुनो जने के नाई हमार जेरा छोट नाई न। तो चाची चाचा चला आज हमरे घरे। अरे बड़की जीजी, एतना बड़ा घर? ए दीदी, एतना बड़ा घर अपने हुए? हाँ कल्लू भैया, अपने हुए। का देखत है छोटका, हमार बिटिया ये समय पे पूरे शहर के सबसे बड़ी डॉक्टर बा। अपने मेहनत से घर ना बंगला बनवाए बा, बंगला। हाँ, घर दुआर, रुपया पैसा, गाड़ी घोड़ा, कौनो चीज की दिक्कत नहीं ना, सब कुछ भगवान दइ दीन बड़की भौजी का। बड़की जीजी, हमका माफ कइ दिया। आज हम अच्छी तरीके से जान गए कि साथे गलत करे का अंजाम कितना बुरा हुअत है। तोरे सबका भगाए के बाद में भौजी हम इतना कंगाल होइ गएन कि हमार रहे के कहूँ ठेकान नाई ना, न रहे के ठेकान बा, न खाए के ठेकान बा। हम कहाँ अपन परिवार लइके जाई? ए चाचा चाची, आप सब रोवे ना, आज के बाद आप सब भी यही रहिहैं हमरे सबके साथे। अरे नाहीं बिटिया, हम तोरे साथे इतना गलत किहन, तू इतना अच्छा हमरे सबकी ताई सोचत हयू। छोटका हो, जवन कुछ तू कहे है उ तोहरे भाग में जाए, और जवन कुछ हम करब उ हमरे भाग में आए। अब आज से तो सबका कहूँ जाए जरूरत नहीं ना, यही रहा। त वीडियो देखे काम ना चले बहनी लोग, वीडियो देख के अपने अंदर हिम्मत और जज्बा जगा लिया जाए। अगर हमरी खान तोहरे सबका स्थिति परिस्थिति परेशानी हुए तो जरूर डट के सामना करे और एक ना एक दिन अच्छे मुकाम पर जरूर पहुँचत जाबो।